मलकिन, तुमसे हम अपने बहिनी के बारे में बताए रहिन ना, तो ध्यान राखे कि हमरे बहिनी के कउनो तकलीफ ना दिहो तुम। जैसे भौजी होरी करत ही हमरे बहिनी के सथमा, वैसे तू ना करियो जौन है। दीदी कहाँ है? अउबे नहीं भई हमरे पास। एक बार हम उनसे मिलबो नहीं भएन है। हाँ, सब देखे ग रहा, वो गबो नहीं भए रही, हमका देखइयो नहीं आए रही हैं। ऐसन का बात है कि काहे दीदी जौन हवे हमरे सामने नहीं अउती हैं? का बात है? का बताई मलकिन, उ बहुत डेरात है जौन है। भौजी उजी जौन है मेर ओकर दिहिन है, ओकर डेरवाए हैं, वही के मारा नहीं आवत है उ तोहरे सामने जौन है। भौजी उजी मिनहा करे हैं कि तोहरे सामने ना जाए, देखे के जाए के रहा है, तो हम कहबो भए रहन कि लिहे जाओ जौन हवे, देख सुन लिया है, अपन एवं मिल लिया है, लेकिन भौजी उजी मिनहा कइ दिहिन, नाई जाए दिहिन, वही के मारा जौन है उ नहीं आवत है सामने, हियाँ तोहरे कमरा मा नहीं आवत है। भैया, आपका बड़के भैया बुलावत हैं। अरे दीदी, आ हमरे पास बैठो, इतनी देर से हम इंतजार करी थे आपके, आप दिखाई नहीं पड़त हो। कहाँ हो दीदी? आओ बैठो ना, का करत हो? नाई भौजी, अबही बैठे के टाइम नाई है, अबही काम बहुत है, पाछे का आइब जौन है। दीदी, काम हुआ करे, ठीक है, थोड़ी देर हमरे पास बैठो, कम से कम हमसे बात वात तो करो जौन है। हाँ, नहीं तो अब उनके सबके मेर हमें ना समझो जौन है। दीदी, आओ बैठो, तोहर भैया हमें सब बताए दिहे हैं, हमका वही मेर नहीं करे का है। बैठो दीदी। बहिनी, तू बतवा अपने भौजी से बैठी के, हम जाई थे देखी तो भैया का बलाइन है, ठीक है? ए दीदी, अब परेशान ना हो, हम आए गए हैं ना, अब तुम्हें एक काम ना करे के पड़ी, ठीक है? अब तू अपन आगे के पढ़ाई जारी रखे, जौने पंचे बंद कराए दिहिन है, हम तोहार पढ़ाई पूरा करवाइब। तेरे भैया से कहबे, वह पढ़इहैं तुम्हें, ठीक है? नाहीं, नाहीं भौजी, कुछ न कहे भैया से। हम आगे खुदे नाहीं पढ़ा चाहित है भौजी। हम नहीं चाहित है कि हमरे वजह से ये घर मा जौन है झगड़ा लड़ाई हो भौजी हो। तो तुम भैया से कुछ न कहो, हमका जौन करे के होते तो हम कइ लेबे भौजी, तू कामो करे ना करियो जौन है, नहीं तो बड़की भौजी उजी हमहिन के बहुत डटिहैं, बोलिहैं, मरबो करिहैं। तू ना आयो काम वाम करे भौजी। यह देख लियो, यहियाँ बैठी हैं महारानी जी, त कहाँ घर मा हेरे मिले? हाँ, नहीं तो का कहन है बच्ची तुमसे जौन है कि चलो जौन हवे किंचा चार ठो कपड़ा है धोवाई लिया, चला अकेले थकी जाबे, हाथ पिराए लागत है, आई हो हियाँ बैठी हो आराम से, चल तू नहीं धोवाई लिया, चला किंचा बम्बा चलावे के परत है और कुछ करे के नहीं परत है। अरे जिज्जी, बैठे दियो ना दीदी कहिया हमरे पास थोड़ी देर। हमहिन कहेन दीदी से बैठ जा हमरे लगे थोड़ी देर। हम जब से आए हैं तब से इनसे मिले नहीं रहिन हैं, देखयो नहीं आए रही हम। तो यही के मारा कहेन थोड़ी देर बैठ जा, हमहू बातचीत करी इनसे, जौन है हमहू जानी समझी इनका। अरे छोटका, बहिनी रही है तो जान समझ जइहे इनका अच्छी तरह से, ठीक है? जाने समझे में टाइम ना लागी तुमका। ए, नहीं तो अबही उठी नहीं बहिनी, तू बैठी नहीं, बड़ी नगढिट्ठिन बिटिया हो, लेकिन माने के परी तोहार नगढिट्ठपन बहुत ज्यादा बाढ़त चला जात हवे। चला उठा जाओ, जब नल चला दे जाए, बड़काई जिज्जी धोवत नहीं हवे आपन किंचा जौन हवे कथरी उथरी धोए डारे, जा तो। जाइत है भौजी। अरे जौने कामे खातिर आइन, देखा भुलाइन गयन। हे छोटका, कहे आए रहिन ना, जौन हवे बूढ़ा तो है नहीं, तब है घर का मलकिन जौन है बड़काई जिज्जी ना हमें, वो जौन कहती है तौन हम पंचन का करे के परत है, ठीक है? तो जौन बड़काई जिज्जी कहिहैं तौने तुमहू का करे के परी। सबेरे जौन है बहिनी हाली उठे कौनो जरूरत नहीं है, बड़काई जिज्जी कहिन है, मारे जाड़ के होत हवे, और जौन हवे सबेरे आपन 7-8 बजे ले उठिहैं, कहि दिहो जाए छोटकी से। तो बहिनी जाने रहे सबेरे 7-8 बजे ले आपन तू सोए को नहीं, नहीं है, सोचे के कि अरे ससुरे में हम तो 4 बजे उठ जाई। अब बहिनी उ जुग जमाना गवा जौन है 4 बजे उठाए वाला, जानियो। लेकिन दीदी सबेरे जब 7-8 बजे ले सब सोवत है, तो ये सब जने ड्यूटी जात है 8:30 बजे, तो खाना पीना कहाँ से इनका सबका कैसे दियत है सब? अरे बहिनी, उ होइ जात है, ओका टेंशन तुम न लियो। का है, बच्ची बनाई डरती हमें, ये जौन हवे कहती हमका खाना वाना बनाओ, बहुत नीक लागत है। ये सबेरे उठी जाती नहीं हमें, आपन तो ये उठी के बनाए बनाए डारती हैं। यही के मारा कहित है कि सबेरे उठे के कौनो जरूरत नहीं हवे, ठीक है? और एक बात और छोटका जानी लियो, इनका ज्यादा उ ना करे, खपड़ी पर चढ़ावे कोशिश ना करे बहिनी, नहीं तो इतना परेशान कई डरिहैं ये कि जीकर कौनो जवाबे नहीं हवे। अहे जिज्जी, तुहूँ परेशान कई डारिन रहे का ये? अरे बहिनी, पूछो ना, का बताई, बहुत हमहू बड़काई जिज्जी ओकरन है, तब जाए कि ये कंट्रोल मा भई हमें, नहीं एक टहल नहीं करती रही। महतारी जिंदा रही तब्बो नहीं करती रही, महतारी मरी गई ओकरे बदियो नहीं करती रही। हम इनके भयवन से कहन, हम कहन अगर ये एको टहल ना करिहैं, ना सहूर गुन सिखिहैं तो ससुरे जइहैं, यह होई सब कही कि महतारी तो मरी गई रही, भौजइये तो रही, वो नहीं कौनो सहूर गुन सिखाए पाइन बहिनी। यह जानी लियो कि बहुत करत गइन हवे, तो जौन हवे पढ़ाई बंद भय है, अब जौन है घर के टहल करे लागी हमें। नहीं, एक टहल नहीं करती रही, अब खाली पढ़ाई, पढ़ाई करती रही बस। कह रही, कबो कहे कि कुछ बनबै, कबो कहे वकील बनबै, कबो कहे कुछ बनबै, यह कुल करे रहती रही बहिनी। और तना खर्चा लागत है पढ़ाई में, को दे पावत तनी फीस, को भर पावत। नहीं त अबहीं ब्याह गौन करे के है इनके, त यही के मारा जौन है। आ सबेरे उठी के बहिनी इनके साथे कौनो टहल करावे कोशिश ना करियो। ए बड़कई जीजी कहिन, हम बताई दी तुमका पहिला नहीं हम, है नहीं तो। ठीक है जीजी, नाहीं करबे। बताए दिहन हमका का करे का, जो करिहो करिहो जाए के तो तुम जनिहो, तुम्हार काम जानी, अब बड़कई जीजी तुम्हार खबर लिया है फिर, नहीं तो। देखत ह बहिनी, आई है हमका सिखावे, नहीं तो बेचारी कतना डेराए डेराए के रहत हवे, ओका सब जनी मारी डरदब्बू बनाए दिही है एकदम से। ससुरे जाए तैसे वहू डेराए डेराए रही, आपन कौनो चीज करी ना पाए, है नहीं तो इनका सबका देख लिया बहिनी, का कहा इनका सबका कि जौन हवे देखत ह कौन मेरी सब जनी का बनाए दिहिन हवे। का भा रे मझली, काहे तना भकुरियान है बहिनी, काहे के मुँह फुलाए है? अब भकुरियान है बड़कई जीजी, महतीना जना बैठी रही अपने छोटकी भौजी लगे, नहीं तो। अरे बहिनी, महतीना केहू है? ये केहू है महतीना? अरे वही नंदेव फंदेव बैठी रही छोटका लगे, बतुआती रही हमें। हम कहा पहुँच गई टाइम से, कहा कुछ बोले बतावे नहीं पाई हमें, नहीं तो आज पोल पट्टी आपन सबका खोल देती। छोटका का समझाए आए हैं कि सबेरे 7-8 बजे ले आपन सोए के उठी, जाड़े का महीना है। आ नहीं नबेली है बड़का जीजी ससुरे में ऐसे कोई उठे के टहल करे के नहीं मन कहा तो छोटका कहाँ से उठी जाई है? कहीं खाना पानी जौन हवे के बनाई दिया, सबेरे सब ड्यूटी जात। हम कहे ना बच्ची का नीक लागत है खाना ना बनावत तो बनाई देती हमें, है नहीं तो। नाही नीक करे रे, समझाई दिहे है। कहे है बड़कई जीजी, जौन कहती है तौने होत है ये घर में, अपने मन का कुछ नहीं कह सकती वही। कुल समझाई दिहन है बड़कई जीजी, अब न मनिहे वो करिहे त भाई वह जाने, तुम जानो, अब हम का कह सकी त हवे। हमका जत्ता कहे रही ओत्ता हम कही आए, समझाए आए उनका हम, नहीं तो। और हमका लागत है बड़कई जीजी कि वह बच्ची का पक्ष लिया है जरूर, जौन है बड़ी गीथिन जरूर बनिहे जौन है। कैसे ना मनिहे बहिनी, माने त परबे करी, ना मनिहे त जौन हवे परेशानी उठइहे फिर। नहीं तो जतना कही दी थी उतना हुए के चाहिए घर में। आज तक का तुम नहीं हमार कहा मनते आवत हो। ए बड़कई जीजी, हम त मनते आवते हैं हमन, लेकिन छोटका के देख ली है, उनका संभारे के परी, नहीं इनका आदत बिगाड़ दिया है जौन है। पढ़ाई लिखाई के बारे में पूछती रही हमें, बताई दिहन कुल जौन हवे, लेकिन देखा हमका लागत नहीं कि वो चुपाई मार के बैठे वाली हुए। चलो, कौनो बात नहीं, जौन होई तौन देखा जाई। जहलिक भीतर नहीं छुई सकती, छुआबा तहलिक कौनो टहल कइन न पइहैं, त का करिहैं जौन हवे, है नहीं तो। चला चली, देखा जाए का होई रहा है घर के अंदर। नहीं बहरा में बैठी रहबे तो अंदर अंदर वह दोनों जनी नंद भौजाई एक वही जइहैं गुट बनाए लिया है। चला तो। हे भगवान, कई बजी गवा जौन है तनी जोने से बर्तन के खड़बड़ खड़बड़ आवाज सुनाई दिए लाग। नहीं तो देखी को आए तनी जोने उठी परा है तिनके जाड़े मा। ए मलकिन सबेरे सबेरे उठ के कहाँ चली गई? भौजी मिनहा करे रही हैं, इनसे कहे रहन कि अबहीं चुपाई मारे रहे, जस सब जनी कहत हैं तस करे जौन है, लेकिन देखत है जो नहीं माना, इनके उठ के चली गई हैं। अब जइहें देखिहें बहिनी का टहल करत, तो यहू जौन है वो करे लगी हैं जौन है। ला बर्तन मान धोए भए, चली खाना बनाई, चले नहाए धोए के। केतना जाड़े मा ये जुनिया ये उठ के बर्तन मांजत धोआवत हैं बहिनी। हमसे सब जनी कहीं 7-8 बजे सोए के उठियो। घर के बिटिया आए, घर के लक्ष्मी आए, तो इनका से यह में टहल करवावत जात हैं। आ हियाँ हम सबका बतावत ही 7-8 बजे सोए के उठी, जबकि हमका सबका उठ के सबेरे टहल करे के चाही सगरी। हाँ, नहीं तो। हे दीदी, बर्तन धोए रहा, हम्मे जगाए दिहे होती, हम आज धोए ली। इतना जाड़े में तो सबेरे उठ के काहे बर्तन धोवे लागियो? हे भौजी, जा चली जाने, बड़की भौजी, मझिलकी भौजी देखिहैं, त हमहिन का चार ठो बात सुनइहैं, कहिहैं कि तुमहिन कहे होबो इनसे बर्तन वर्तन धोआवे का। हाँ, नाही तो, जा तू पहुड़ो जाए के, अबहीं काहे उठी आयु है भौजी तू, जौन है, जाओ। ई कौन बात होई गे दीदी? तू ई घर के बहिन बिटिया, तू सबेरे उठ के टहल करे, घर के पतोह जौन है पहुड़ी सोआवा करे, ई कहाँ का नियम जौन हुए? हाँ, नाही तो, आ ई कहाँ लागू हुआ थे नियम, ई बताए दे हमका। जौन हवे, तू तू बहिन बिटिया होई के सुबह सबेरे हियाँ टहल करो, बियाह गौन होई जाए, ससुरे जाओ तो वहूँ तुमका उठ के करे के पड़े। हाँ, ना नैहरे सुख रहा, ना ससुरे सुख रहा तोहैं। हाँ, पंचे बढ़िया हियाँ आराम से सोवा करी जौन है, एहमे नाहीं होइ सकत हमरे रहत। हाँ, नाहीं तो अब आज के बाद से दीदी हो, एक बात सुन लियो हमार, तुमका उठ के सबेरे कौनो टहल करे के जरूरत नहीं, हम कई के धई दीन करबे, उन्हें सबका पता न चले। हियाँ का होई रहा है, आय? का होई रहा है? का छोटका, तुमका कलिहा मझिला समझाए के आए रही हमें, तुम्हरे समझ में नहीं आवा रहा है? उठ के आई हियाँ बर्तन मांजे धोवे लागी हो बहिनी, जब तुमका हम भीतर अबही नहीं छुआवा है, तो तुम कैसे आए बर्तन मांजे धोवे लागी, बताइ दियो हमका। हम कहत नहीं रहिन बड़कई जीजी तुमसे कि छोटका जौन हवे बच्ची का आदत बिगड़िहैं जरूर। ए, नहीं तो इनका तना समझाएन कहन छोटका का, लेकिन एको बात मानी नहीं। देख लियो, चली आई टिन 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 हियाँ बर्तन मजावे धोआवे। अरे बड़कई जिज्जी, हम नहीं मांजन धोयन है। खड़बड़ खड़बड़ हुअत रहा तो नींद हमार खुल गई, तो उठ के देखे चली आयन रहा कि देखी का हुअत हवे जौन है। एह जुनिया 4 बजे से खड़बड़ खड़बड़ हुअत रहा बड़कई जिज्जी। बस हम नहीं मांजन धोयन है, बर्तनवा तो दीदिन मांजिन धोयन है। हाँ, तो दीदिन मांजे धोवे, ठीक है, तुम ना लबर लबर करे आयु। बताए दीत ही, घर का नियम ना तोड़े लागियो। जानियो, बहुत ना मुहाए लागिन है, जो खपरी बैठइबो, तो तुहिन जनबो, फिर बताए दीत हवे। हे, नहीं तो दीदी मांजिन है बर्तन, तो तुमका कही गे रहा है, तो काहे तुम उठ के आई देखे खातिर का होई रहा खड़बड़ खड़बड़? हैं? जब करे के परी तब ना करिहो फिर। हे, नहीं तो जा चुपाई मार के पहुड़ो जाए के आपन वहीं, ठीक है? लेकिन बड़कई जिज्जी, घर के बहिन बिटिया हुए, उनसे यह में टहल करावा जाए। अब अपने सभे तीन तीन जनी होई के अब जौन हवे बिछौना में पहुड़ी रहा जाए, तो ई नीक नाई लागत है। हाँ, नहीं तो ठीक है बहिनी, तब जौन नीक लागत तौन तुम करो, जब तुमका अपने मन के करे के है तो करो। एक बात कान खोल के सुन लियो छोटका, जहुली का हम ना कहब तहुली तुम कौनो टहल करे नाई है, ठीक है? उनका आदत नहीं बिगाड़े का है, जानियो। उनका सहूर गुण सिखाई दियो, काल का ससुरे जइहैं, त जौन हवे, को जई हुआँ वो करे खातिर, आय? अबहीं लिहे बर्तन खड़ी है हियाँ का जनी का, जा तो नहीं खाना पानी बनावे के देर हुअत है, अब पहिले नहाई लिहो, तब जाए भीतर में, नहीं वैसे जा बनाई दिया रो जाई के। केतना ये सब परेशान करत है इनका, हमका कुछ न कुछ तो करहिन के परे, हाँ नहीं तो। हाँ छोटका, एक बात और जान लिह, ई ना सोचे कि हमरे सबके चोरी तू कौनो टहल कई दियो इनके साथे, मदद कई दियो इनके, बताए दीत है, ये चोरी से जो करिहो तो ठीक ना होई फिर। बहिन नई नई है ना, तोहे सबका नहीं करित हवे, लेकिन तोहार सबका यह मेर उ चले न द्याबे, चाहे जौन होई जाई, है नहीं तो। मझली रे, एकरे ऊपर नजर रखे, 4 बजे उठ के एक दाईं चक्कर जरूर लगाए लीन करे, ठीक है? अपना उठ के मोटका ना चक्कर लगा ले, हाँ, 4 बजे हम उठ के यही चक्कर लगावे हैं, द्याखे तनी जाड़े मा, कुछ ना द्याखे सुना ये ऊपर, ए नहीं तो। ए, छोटकौना का बलाए के समझाए दिया कि छोटका का समझाए दिया है। हे, नहीं तो ये घर का नियम कानून न तोड़िहैं, नहीं बतौबा फिर वही लागे छोटका का हम। अब का होइगा मोटका? अब काहे परेशान हुआ था, तना चिल्लातू हो? जब मझली गए छोटकी का समझाई दिहिस कि सबेरे ना उठे तुम, हैं? तो सबेरे उठ के आई रही तुम्हारी बहिनी का मदद करे खातिर। जब हम वहीं भीतर नहीं छुआवा है तो वो कैसे कोनो टहल कर सकती हमें? आय बताई दिया हमका, अतना मिनहा करे, अतना समझाए के बदियो जौन है माने वाली नाई हमें। तो छोटकौना का बलाओ यही लागे समझाऊ का। उना घर मा रीतो रिवाज हुआ था कि बस अपने मन का सब करे लागे, बड़कऊ बताई दियो हमका। आय, जब वहीं भीतर नहीं छुआएगा, कौनो टहल नहीं कराएगा है, तो छोटका का चाही ना कि वहीं कौनो टहल न करे, जहाँ पंचे कहता उन करे खाली बस। का होइगा भैया? चला, अब तुम्हारे भैया बलौबे करते तुमका, लेकिन तुम बिना बलाए ना आइगे, बहुत बढ़िया करे भैया तुम। किंचा अपने मेहरारू का लगाम लगाओ, ठीक है? कह दो बहिने से बहुत फुरफुर फुरफुर ना उड़ाए। अब का कह दीन भौजी जौन हवे, का करिन हवे वै? का करिन हवे? जब उनका समझाए दीन के सबेरे 7-8 बजे ले आपन सोए के उठ्यो, कौनो अकतई नहीं हवे, लेकिन माने वाली को थोड़ा है। अरे भौजी, तू पंचे गलतै समझ लियात हर चीजिया जौन है। अब जौन हवे खड़बड़ खड़बड़ होत रहा, बहिनी बर्तन मांजत धोवत रही, तो इनके नींद खुली गई, तो वही चली गई देखे खातिर कि का खड़बड़ खड़बड़ होत है सबेरे से 4 बजे से। तो और का कुछ हुआँ करे को थोरो लागिन है, बर्तन को थोरो मांजिन धोइन हवे, जौन तू पंचे एतना बात के बतंगड़ बनाए हो। हाँ, आज नहीं मांजिन हवे तो काल का मांजे लगिहैं। जब इनका कहा गवा है कि अबहीं भीतर नहीं छुआई गवा है, तो न कौनो टहल करे जावा करे अबहीं ना। जब भीतर छुआई जी तब अपन करिहैं टहल, को मिनहा करत हवे। ले भैया, तोहार काफी ले आएन, आ मझिलके भैया का सूप बनाए के ले आएन, हले। बहुत जौन है उ ना करो, पहिले जौन बात होत तौन हुए दे, ठीक है? त भैया के ताई सूप ले आयु है, जौन हम काफी बनाए के ले, कौनो एहसान नहीं लाद दिहु है। हे भैया, मलकिन हमरे कौनो काम नहीं करे गए हैं। बड़की भौजी जौन कह रही तौने वो माने हैं बतिया, ठीक है? खाली जौन है ये देखे गए रही हमें, खड़बड़ खड़बड़ होत रहा कि जौन का हुअत बाटे बस, और कुछ ये करे करे नहीं गए रही हमें, ठीक है? हाँ, लेकिन छोटकौना समझाए दिहे छोटकी का कि कौनो टहल करे ना जइहें अबहीं जौन है, जब तक मोटकी न कहे तब तक कुछ न करे जइहें, जानियो। लेकिन बड़े जने एक बात बताई दियो, तुम पंचे तो इनका भाई आओ, आए बहिनी के अपने तुम पंचे भाई आओ, ये बहन बिटिया होई के घर मा सबेरे उठ के टहल करे, हम पंचे सोई रही, ई नीक लागत है? भौजी कहत है जत्ता वत्ता कइ लियो बस, का नीक लागत है, का बेकार लागत है, उ सभै जानत है, ठीक है। उनके भलेन के लिए सब सोच रहा है, तो उनका जौन है अनभल नहीं सोच रहा है। हमार बहिनी है, तब भलेन के लिए सोच रहे हैं हम पंचे उनके, जानियो। कतना भला सोचत जात है, कुल देखात हवे बेचारी के। हाँ, नहीं तो बताओ, सूप बना के लाई बहाए दिही, वैसे काफी बहाए दिही हमें। हे भैया, झगड़ा ना करत जा। छोटकी भौजी उठ के आ रही, हम मिनहा करे रहिन इनसे। हम कहन ना जा सो जाए भौजी, जौन हवे सबेरे ना उठा करो। बड़की भौजी जब कहिहैं भीतर छुअइहैं, तब तुहाँ कौनो काम करे के रही। हम कौनो काम में तय ना करी थे भैया, तो झगड़ा ना करत जाओ। हाँ बहिन, नहीं करिन हवे, लेकिन ई बात ही बताई जे रही, झगड़ा नहीं होई रहा है। छोटका का समझाई जाए रहा है कि छोटका का याद रहे कि उनका कौनो टहल नहीं करना है। ठीक है भौजी, याद रखिहैं छोटका, उनका कौनो काम नहीं करे का हवे। अब वो उठी को ना जइहैं, अब जानी गई हैं कि सबेरे सबेरे जौन हवे का होत है घर मा, तो अपन नहीं उठी के जइहैं वह। छोटकिन घर बिगाड़ी बड़कई जिज्जी, चाहे देख लिहो। छोटकी का जौन आदत लच्छन है ना कि घर बिगाड़ दी, जान लियो। इनका घर बिगाड़े के हम राखब? ए, नहीं तो ओढ़े के शुरू करिहैं, उनके पर काट दिया तुरंतै। का समझिहैं भाई हमका?